अरे देखा बनवारी के बाबू, अब छुट्टी पान है, चंपा चली गई और चमेली चली गई, अब तनिक घर मा सुकून है। अरे बनवारी के बाबू, बिटिया अपने घर मा रहे त कतना सुकून रहत है, कतना नीक लागत अपने अपने ससुरे में है। आ जब नैहरिया में बैठी रहती त टोला मोहल्ला के मनई चारी बातें अउ सुनावा करत ही। बिल्कुल सही कहो बनवारी के अम्मा, बिल्कुल सही। चंपा चमेली चली गई, अब हमें मोटका बहुरिया हुनका सबका बहुत आराम है, अपन सुकून से वही दिन से सब जनी रहती। यही से मारे खुशी के कहन लाव आज पनीर बनाई, आ पूड़ी बनाई। मोटकी पतोहिया होरी हमरी अउती हुइहैं मउहा बिन के, त खुश होइ जइहैं देखि के, खुश। हाँ, वही से तब आज हम कहन आज तुम्हार मदद थोड़ा करवाई लई, तब जौन है कि तुमका आराम रहे थोड़ा बनावे में। यहाँ जाने बनवारी के अम्मा, जब अकेले हम रहित रहन, जब तुम छोड़ के हमका चली आई रहे, दूसरी जगह बियाह कर लिहब रहे, त हम बहुत अच्छी शाही पनीर, मटर पनीर सब बनाइत रहन अकेले। अब लरिकन कइहाँ टोला मोहल्ला का बटोरी लइत रहन, आ साथे खाइत रहन, आ लरिकवन खवाइत रहन। त वही तना हमहू का बनाए के अब खवावा करो बनवारी के बाबू, जैसे लरिकवन का बनाए के खवावत रहे। तो यही से तो आज हम बनाई दी ना, हम कहन लाओ बनाई दे, आज तुम हमरे हाथ के पनीर बनाई खाओ। लेकिन कब कब बनवारी के बाबू बहुत बहुत याद आवत हमरे चंपा के चमेली के। यह लागत चली तो गई, लेकिन आधा जीव हमार धरा रहत उन्हीं के ऊपर बिटिवन के। अरे यार, तुम तो यार बनवारी के अम्मा, तुम तो तिनकिन दियार मा खुश रहतू, तिनकिन दियार मा उदास होइ जातू, का बात है? अरे कौनो बात नहीं, बिटिया आही अपन घर मा रह दिए ससुरन में, यहाँ फोन उन करके हाल चाल लइ लीन करो, और वही के बाद 4-6 महीना होइ जइहैं तो बुलायो, फिर घूमे घामे कहीं चली अइहैं। हाँ बनवारी के बप्पा, सही कहे तुम। देखा त भैया बाबू बहिनी होए, अबहिन मउहा बिन के आयन है। अब चली भैया और चूल्हा बारी चले है तो हमरे घर के रीत है कि पहले बाहर का काम सबेरे उठ के करो, फिर घर मा आओ तो करो मरो आए। अरे मोरी मैया, यह का या देखित है? अरे ई बुढ़ंचा खाना कब से बनावे लागी? अरे बाबूजी भी जुटे हैं आज तो हो। का कहे बड़कई जीजी, बुढ़ंचा खाना बना के धरिन? अरे हाँ, वो छोटकी मंझली, हमका तो विश्वास ही नहीं हुआ था। चलो, हमारी बहुरिया आवे, मोटकी पतोहिया, मंझली पतोहिया, छोटकी पतोहिया, तो सब कहिया आज कह दई कि आज हम पंचे बनाएन, बैठा खवाई, पनीर बनाएन, बढ़िया पूड़ी बनाएन। पनीर पूड़ी? हाँ बनवारी के बाबू, जब तक चंपा चमेली रही, हमार मोटकी पतोहिया होरी बहुत सेवा करती रही, बहुत सेवा। भले हम गरियाई मारी चाहे जौन करी, लेकिन सेवा करन कौनो कसर नहीं रखती रही अपने नंदन खातिर। तब अब चली गई चंपा चमेली होरी, हमरा कुछ फरज बनत कि हमहू बनाए के खवाई अपनी बहुरियन कइहाँ। हाँ, चंपा चमेली के मारे बनवारी के बाबू करी नहीं पाइत रहन। वही ससुरी बहुत बोल मरती रही, जहाँ बहुरियन खातिर कुछ करे बैठी कि लाओ कौनो हेल्प करवाई लई, जहाँ बहुत बोल मरती रही दोनों की दोनों। हम मजबूर रहन बनवारी के बाबू। देखे बड़कई जिज्जी, देखो कतना बखान कर रही हमार पंचन का बुढ़ंचो। देखे, यदि यही पित का होए अपना घर, त कब्बा मइके नैहरिया जाए के मने न करे। हाँ बड़कई जिज्जी, हाँ बड़कई जिज्जी, यह तो स्वर्ग से सुंदर अपन ससुराल लागे लागत। अगर यही बित बुढ़ंचा मीठे मीठे गुलगुला निखारी देते मुँह से, जैसे इनके मुँह से जैसे रबड़ी मलाई रसगुल्ला निखारी रहे अतनी समय। हाँ? मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे का बना डारियो बाबूजी आज अम्मा के साथ मिलके? अरे मोटकी पतोहिया, आज बनायन है पनीर पूड़ी तुम्हारी सबकी तई। चलो बैठो, निखार दे, परसी दई, खाओ। बहुत धंधा करती बिचारी। देखो बनवारी का फोन लगा दियो, बनवारी को बैठाई लियो, वह साथे खाएं। अरे बाबूजी, हमका पंचन का समझे होता ना, वही के लिए बहुत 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 धन्यवाद। हाँ बाबूजी, आजकल पतोहियन कहिया सबको पतोहिए समझत, बिटिया समान को समझत। अरे नाही, ऐसा ना कहा मोटका पतोहिया, हम पंचे बहुत मानी तुम तीनों कहिया, तुम तीनों हमरे घर के लक्ष्मी आही, लक्ष्मी। अउ का मोटका पतोहिया, तुम तीनों जने लक्ष्मी आही, तुम तीनों जने न हुआ तो आगे परिवार कहाँ चले हमारा? जेतना काम धंधा करतू कुल घर का, हम पंचे आज कहना पंचे बनाए के आज तुमका पंचन का खवाई बढ़िया, अच्छा अच्छा आइटम। अरे दादा रे दादा, बड़ा नीक लागत अम्मा। इही तना बोला करा रोज, तुम्हरे मुँह मा घी शक्कर अम्मा हो। इही तना रोज बोलो तो कतना नीक घर रहै। अब देखो चंपा चमेली बच्ची चली गई, अब देखो घर मा कतना सुकून शांति रहत कै नहीं। हाँ, जब नंदे घर मा रहती कुछ ना कुछ कुटनियापन करिया रहती अम्मा हो। इही खातिन कहा करित कि अपने अपने ससुरे सब जने रहा करें, तो हमरो घर शांति से चले तिनिको। तो यही खातिन तो चंपा चमेली चली गई, जब से बहुत शांति है। उ पंचे रहती रही चंपा चमेली होरी, तो हमहू नहीं कौनो हेल्प करित रहन की। फिर ससुरी ताना मारती रही कि बहुरियन का वा करतू, बहुरियन का वा करतू है, बहुत ज्यादा खोपड़ी पर चढ़ायो है, तो ई खातिर नहीं करित रहन। अब चली गई, तब कऊ कहे वाला नहीं ना। अब तुम पंचे खेती करो, काटो, बिनो। अब देखो धानन का सीजन आ रहा, बेड़ वेड़ बोवाओ, और लगवही निरवही करवाओ, सब कुछ करवाओ। घर का धंधा हमरे ऊपर छोड़ो, हम बनवारी के बाबू दुई जनी मिलके कर लियावा करबे। सही कहो, सही कहो अम्मा। इही तना हम पंचे बाहर बाहर करा करिए, तुम पंचे दुई जने मिले खाली खाना बनवाई लिया करो कि बाहर से लौट के आए तो तिनिक हियाँ रोटी पानी बनी बनाई मिल जाए तो और बढ़िया लागत है, बहुत बढ़िया लागत है, काम करे मनो लागत है। हेलो, हेलो, हाँ झिनकुआ के बप्पा, अरे कहाँ बैठी हो? समोसा की दुकान पर? अरे चले आ, दू ठे समोसा ले आवा, दू चार ठे यहाँ। चल, पाँच जने यहाँ पाँच ठे ले आयो। चले आओ, बप्पा बनाइन पनीर पूरी। आ जाओ, खावा सबके साथे बैठ के। अम्मा, कलुआ पिंकीवा कहाँ दोनों? कंचनिया के दुआरे ख्याल थी। ई देखा, कलुआ पिंकीवा आए गए। काहे रोवत है पिंकीवा? कल्लू भैया हमका मारे नी। काहे मारे रे करठवा? काहे मारे तो सूधे नहीं रहता है। यतना हम समझाइत कि सूधे रहा कर, सूधे रहा कर, नहीं कौनो दिन हमसे पीट पिटा जाइए अच्छे से। बहुत हाथ चलत तोरे जौन। ई जब देखा जब मारा करत, कब सूधे बैठत कल्लू। अच्छा रहे दे छोटका मंझिला लड़िका ही, आज लड़त है, काल फिर ये कहत है। चल अच्छा बैठ जा, बैठ जा रे कलुआ पिंकीवा, पनीर पूरी निखारी खा लियो। देखा निखारी तो मोटका दुलहिन, खाना खाओ। लियो खाए के बताओ सब जनी कैसा बनाए नी तुम्हरे बाबू। आहा, बड़कई जीजी, कतना महर महर महकत पनीरीवा। हमारी फूली फूली पूरी बढ़िया लाली लाली सेकिनी है। हाँ, सही बात है, इबित का तो हम पंचे कबो नहीं बना पाइत पनीर पूरी। अरे बाबूजी, आपका बहुत बहुत धन्यवाद कि हमका पंचन का पनीर पूरी बनाए के खवाए रहे हो। अरे धन्यवाद काहे का मोटकी पतोहिया, तुमहू पंचे त आखिर हमका पंचन का बना बना के खवावा तू रोजू। तब आज हम पंचे बनाए के खवाइन दीना त कौन हुआ, जैसे रोज तुम पंचे बनाए के खाओ, तू महीना 15 महीना एक दिन हम बनाए के खवाए देब तो का होइ जाई? अरे कलुआ खाती नहीं रहे तो काहे मुँह बनाए बैठा है? तो भैया बाबू बहनी होरे हो, आप लोग आ जाओ खाए खुआ, तो हमरे ससुर जी आज बनाइन है पनीर और पूरी। खाए खुआ तो आप लोग आ जाओ, और यही बीत के सास ससुर मिल जाए तो जिंदगी जानो संवरी जाए जिंदगी। हाँ भैया बहनी होरे, मनसवा अच्छा मिल जाए, सास ससुर अच्छे मिल जाए तो सब कुछ नीक लागत फिर, चाहे चटनी नोने रोटी खाए का मिले। आ जब मनसवा अच्छा ना मिले, सास ससुर घर परिवार ना अच्छा मिले और रसगुल्ला रोज खाए का मिले तो समझो बेकार है बहनी। हाँ बहनी। भैया बाबू बहनी होरे, आपो लोग का खाए खुआए तो आ जाओ। कब्बो कब्बो बहुरियन का सेवा कर दिया के चाही सास ससुर का यहाँ, तो बहुरिया खुश रहती। दौड़ दौड़ ऐसन बेचारी काम करती, फिर और दौड़ दौड़ काम करे लगी। हाँ बहनी भैया होरे, आपो लोग अगर आपो लोग के घर मा सास ससुर हुए तो सुनत हुए तो भाई कब्बो कब्बो काम धंधा कर दिन करो, आपो लोग बहुरियन का एक दिन का रेस्ट दे दिन करो सब जने। तो हमरे जतने नए भैया बहनी दर्शक जुड़त हुए उनका बहुत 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 दिल से भाई धन्यवाद। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करिए, लाइक कर दिन करे, कमेंट कर दिए प्यारा सा। अब ये वीडियो में यहाँ देख के बताओ आप लोगन का का सीख मिली, शिक्षा मिली। और आप लोगन के घर में यही भी तो हाथ हुआ तो कमेंट करके बताए सास ससुर कतने अच्छे हैं आप लोगन के, तो कमेंट करके बताए। तो भैया बाबू बहनी होरे दिया जाए इजाजत, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, टाटा, गुड बाय, प्रणाम, नमस्ते।